बाजा मेंटेन कियो, ठीक है, बजवा बनाए बाटू। तू सब बाजा जो बजाओ तो का? हम सब नचनिया नचनिया लागत है का तोहईं? लागत तो ऐसे हाथ गया। चुप, बदतमीज लड़की। ले ला हो मुरई, पालकी, मेथी, धनिया, सोवा, आवा। बियाह होई बाटइ है, मेहरारू के चक्कर में जवन है कुल बेचे के पड़त बाटइ है, नाहीं त पहिले आवारागर्दी हमहू करी खूब। अभी हम दो चार ठे बाटी नहीं सेटिंग, ओन्ने खर्चा देखे के पड़त है रिचार्ज उचार्ज के, इस निकल जात है, लेकिन कौनो देखात नाहीं बाटे नहीं। रोक दो यहीं, रोक दो, रोक दो, रोक दो। अरे, लागत कौनो बड़वार मनई आवत बा। भाई, गाड़ी से चार चक्का साथ हमार कुल बिचाइ जाए, मजे पैसा मिल जाए हमें। ए, जाओ, जाओ, ले गाड़ी जाओ। आवा साहब, आवा, आवा। कितना तौली? कितना तौली साहब, बतावा। कितना तौली? तौले के ना आए हमका। अरे, चाही ना मुरई, पालकी, धनिया, सोवा। हमारे अधिकारी ठीक है, पीडब्ल्यूडी विभाग के। पीडब्ल्यूबी? पीडब्ल्यूडी विभाग, जो रोड वोड बनत है। अच्छा साहब, हाँ, हाँ। तो ई बतावा तू, एका जौन कुल करत है धंधा पाती, कितना कमाई लेत है? साहब, वही खर्चा बर्चा निकल जात है, जान ला 10-20 मिल जात है, संझल वही चल जात है घरे खर्चा और का, दाल नून तेल। एमन? हाँ। तो जैसे तोका अगर ज्यादा कमवा दे, 500 रुपये अगर कमवा दे एक घंटा में, ठीक ना रहे? अरे साहब, तब तो तोहरी नहीं क्यों नहीं साहब? ठीक रहे ना? हाँ, हाँ। ला तुरंत कपड़ा पहन ले। काव करे के पड़े हम? कपड़ा पहने बस तू। साहब, कपड़ा उपड़ा ले कुल घूमत है, हाँ। जल्दी पहने, लेट ना करा। बेचता नेनुआ, पलकी। बिचान बग नहीं सबेरे सक्को। अरे, एको ग्राहक ही नहीं आया जब से लगाए। एका कुल ही फेंक दे। हैं? हाँ। फेंक दे? हाँ, तुरंत एका उठावा ही, एकदम गड्ढा में फेंक दे। ठीक? जा नहीं तो रोड रहत कौनो उठा ले जाइहैं। तू पहने बस, बताओ दे हम पहने। कहाँ से आई है साहब तो? पीडब्ल्यूडी विभाग का ही अधिकारी हम, सरकार हमका भेजे बा। अच्छा, सरकार घरे से आवत है। तो? हम सरकारी हो जाबे का अब? हाँ। तोका जानते हैं, लेखपाल हम बना देब, लेखपाल। लेखपाल? हाँ, जल्दी करा, लेट नहीं करा, जूता पहन, जूता पहन, पहन जल्दी। अरे साहब, हमरे नाप के ना लाई है तू। अरे सरवा, कितना देर लगावत है रे? होई साहब, होई गया। पहन ले ना। हाँ। चलो का फेंक कुल। हे फेंक दे? हाँ, फेंक। हाँ, ये फेंक दे। जाए दो का। चल ठीक बा, रह दे। ले ले का रजिस्टर ले, रजिस्टर उठाओ। चल। हे झोलो ले ली अपन? हाँ। और बोरा में भर ले। हैं? बोरा में। ये बोरवा ही हम भर ले? जल्दी भर, बोरवा में भर, ई पगला सारे। सब्जी बेचत आवे, पावत आ, नून तेल चलत 10-20 रुपये। आज ससुर तोका 500 कमवाओ, 500। आओ। चलिए साहब। हाँ, आओ। आओ। कहो साहब। हाँ। जवन चार चक्का आए रहा, कैसे लौटा दिया होगा तारे रही ने? हमार नारी ससुर को भाड़ा पर लाए रहे, ठीक है? अच्छा। हाँ, तोरे गाड़ी उड़ी नहीं तोरे? नहीं साहब, हमारे गाड़ी ना, साइकिल बा है। कहाँ बा? साइकिल यहीं खड़ी कह रहे हैं, आवा। यही बा है, यही चल है। ठीक, चल, हम बैठते, तू चलाओ। नहीं साहब, तू चलाओ, हम बैठब। अबे ससुर, पट्ट से मारब, 500 रुपये देता ही फालतू। आ, तू बड़वार है, तू चलाओ, हम छोटे, हम बैठ जाबे। नहीं, हम बैठब तो चलाबे, ठीक है? अब जौन झोला बोरा पे पाछे बांध। चलो बैठे। चल। बैठे, संभाल बैठे, हम कम चलाऊ पाई थे। हाँ, आओ। अरे, कहाँ ऊंचे खाले घुसा रहे हो? ए? बैठे रहो साहब। ए लड़की, ओए, ओए लड़की, बाहर भैया सुनात ना बे। ले भाई, धनिया मुरई पलकी। अरे तो लेखपाल हा, लेखपाल। हाँ? लेखपाल हा तू। ई कौन भाषण रे चलावत गया? तोरे घरे में तो बड़वार मनई ना आइबे, हमसे आई अधिकारी है, अधिकारी। अधिकारी बड़का बना हाथ के साइकिल से आई हो। तो हमसे साइकिल से उबे करी थे, हमसे जौन अधिकारी है ने, पीडब्ल्यूडी विभाग के, रोड विभाग के। क्यों मालिक तोरे घर नान बड़वार, बुलाओ जल्दी। मालिक तो मैं नहीं, लेकिन अपने भाई बुला लेते ही। ए भैया, ए भैया। का हुआ है ये? बट्टा तो एकदम फसान भान। ऐसा के है? हम ही अधिकारी पीडब्ल्यूडी विभाग के, जो रोड ना, रोड विभाग, रोड विभाग, ओकर हम अधिकारी है। ये के है? हाँ, हम जोगपाल ही। लेखपाल, लेखपाल है, लेखपाल। हाँ, हाँ, लेखपाल, लेखपाल। जौन घर और नापत हैं, छत ना नापते, जौन छत नाप दे, दीवाल वाल नापे के होय, या फिर और पानी वानी नापे के होय। हाँ, हम नाप दे दी। का नापे के बताएंगे, का नापी? अच्छा, काम का वो का बतावा? ससुर बा टेलर है, जहाँ कपड़ा सिए, चुप। मतलब काम ई आए, हाँ। जौन तोहार ई घर नाई बे, हाँ। ई चला गवा बा सिक्स लेन में, तो तोरे यहाँ रोड बने सीधा सीधा, ठीक है? हाँ। तो ई तोहार जौन घर आए ना, जेसीबी से गिरावा जाए। हाँ। क्लियर आए? काहे के? चुप रहो, बदतमीज लड़की, सहूर नहीं है, बात कर रहा हूँ ना। बीच में टोकती है, बैठी रहो। क्या? हमार घर भुक्खड़ आवे कि हमार दाना ले ली है, करियऊ। ठीक है। एक ही सिक्स लेन आए तो एमे कौन हमार फायदा होए? अरे तोका सरकार ना मिवाज दे। मिवाज, पगलेट है का? मतलब मुआवजा मिले। हाँ। तो आज इतना घर दुआर जमीन जाए, हाँ। मतलब रोडे में, तो सरकार तोका पैसा दे और करोड़ों में दे, करोड़ों में। तोहार ना नात बात आरी बगल चारों ओर नाम होए, सब कहीं रोडे के रुपये पाए हैं, रोडे के रुपये पाए हैं। जब तोहार चला जाए मन, ठीक है, तोहार बहुत फायदा बा। तब तो 10-15 करोड़ मिलबो करे। बहुत मिले, जान ला सरकारी नौकरी फेल बा एकरे आगे। हाँ। हाँ, तब अरे। कुछ लावे के पड़े हमें? तोका वही आधार कार्ड लावे के पड़े आपन, हाँ। और दो पासपोर्ट साइज के photo, passport full. Full size photo. फुल, मतलब मूड़े से लगा गोड़े तक। हाँ। फुल फोटो। हाँ। और 10,000 रुपये लेके आवा और साइन करा, तोहरे नाम से अकाउंट में पैसा आ जाए, अकाउंट नंबर आपन पासबुक के लिखवा दिया। लावा, कुल नोट करावा है। हाँ। लावा। जल्दी लावा। अरे मार्केट गए, कुल पर्सिया हमार गिर गई, वो हेराई गए, मोबाइलिया में बा, हम कहा बोल दे, लिख हाँ, ले। बोला, जल्दी बोला। लावा, दिखावा। लिखे आधार कार्ड नंबर। लिखे, लिखे, लेखपाल साहब लिखे। हाँ, बोला। 8973। हाँ। 500। हाँ। 18। आधार कार्ड नंबर आई। हाँ। अकाउंट नंबर लिखे। जल्दी लिखे। जल्दी बोला। 7318। हाँ। 99 58000। बस, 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 बस। होइ गए। और फोटो अपन दे दे। फोटो ये अपने मोबाइल में खींच लेना। Mobile, mobile, mobile. साहब, अपने में खींचा, मोबाइल ना ले ही। चलो। स्टाइल से रच खड़ा हो। अरे जना, तोहार मुँह देखुआरी होत बा। होइ गया, ठीक? हाँ। ठीक बा। पैसा निकालो जल्दी, पैसा लेके आओ जल्दी। किस पैसे? मतलब उसमें खर्चा वर्चा लगता है ना। कितना लागे? 10,000। पूरी मोरी मोरी। 10,000 इकट्ठे हम देब ओब ना। अरे तो वहाँ से बिहार पगबा करोड़पति गाँव में नाम होए, कहीं उनका लड़कियों करोड़पति होइ बा। तब बोलेगा नहीं, लेके जाएगा बैंक में, घर बनाएगा। हाँ, लेके आओ। बोलेरो ट्रैक्टर लेबा तब निकलबा। ए उड़बा फुर फुर ले ट्रैक्टर बोलेरो। लेके आओ तही। लेके आओ जल्दी। पट्ट से मारब। साहब, इसको देखो, मारो इसको। पैसा हमहू के मिले के चाही। चुप रहा बे, अबे बाद में बात होए। का तो सब फुस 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 करता है। बदतमीज लड़की, सहूर नहीं है तुमको। दांत टूटा बाटे, ओका नहीं लगवा पावत हन, बहुत बोलता है टिपी टिपी। भुक्खड़ लड़की, सहूर नहीं है। कब? कब कहा? ए, बदतमीज लड़की। क्या है, बता। ए, मुआवजा, मुआवजा, चुप, मुआवजा काट दूंगा, मिलेगा नहीं, इसको समझाओ। अरे साहब, लड़की आए, छोड़ा जाए दे, ला पैसे पकड़े। अरे गिने उना जी, ठीक बा। पैसा ऐसे जो नहीं, फ्रॉड लागत है। ए लड़की, छोड़। पागल, 15 करोड़ रुपये मिले। हाँ। चुप। बहुत जानत हूँ, छोट भरे का हूँ। हाँ, तो नहीं, बेट भरन दे भाई। हैं? देखा साहब, केहू के पैसे आवे चाहे ना आवे, हमार पैसे आवे के चाही बस। गाँव केहू के मिले चाहे ना मिले, मुआवजा तोका जरूर मिले। ये जौन सिक्स लेन नाई बे, हाँ। तोरे ये स्पेशल बनत बा। और केहू के ये नाई बनत बा? अरे बनत बा यार, मतलब सबके ये बनत बा, जब बने पता पाई जाबा, ठीक बा? अच्छा। हाँ। चलो, बड़का लेखपाल बना है, झोला बोरिया लेके टहरत है। अरे तो हमसे, अबे नई जवानी है, सरकार कुछ दे ना बे। अपने घर में व्यवस्था कइके लाई कैसे हो? हाँ। यहू बोलत हूँ बड़ी। मारो करे अंडे में मोहना फाट जाए, भाग यहाँ से। मैं बदतमीज लड़की, बहुत सहूर नहीं चल घरे में। हाँ। चल घरे में। चल। कचरा पकाए दे। चल, चल। ए, पगलेटवा, हाँ? साइकिल ले जाओ। अगर ज्यादा लड़की बोलेगी ना तो मुआवजा काट दूंगा, ठीक है? ना, कुछ नहीं बोलेगी। ले जाओ अंदर इसको, समझाओ। हाँ। कटवा। चल बाबा। चला, चला। जाओ। चल घरे। कटवा। कटवा। चल। ए बाबा, जल्दी। चल, जल्दी, जल्दी चल। बैठा। चल जल्दी। साहब, पैसा हमहू दे दे। चुप बदतमीज। अरे, कहे रहा तोहका मिले, मजे के मिले, दे दे हमहू के। तो मजे के मिले, अबे लास्ट मिले, बोल जिन, ठीक है। अबे चलते एक घरे और चले एक बार। 10,000 रुपये पाया है, ये तो मजे के पैसा होत है ना, हमहू अरे, हमारा है। हैं? हमार थोड़ी है, सरकार का है। इस सरकार के अकाउंट में जमा हो, ठीक है? ज्यादा बोलता है। चल, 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 जल्दी बुलाओ, जल्दी बुलाओ। जल्दी बुलाई? हाँ, चल बुलाओ। अरे केहुआ भैया, आवा ले, धनिया मेथी सोवा पालकी आवा। अरे सरऊ लेखपाल है, साले लेखपाल है। सरऊ वही सब्जी बेचे है, जिंदगी भर वो जानत है। जल्दी साले से बुलाओ। साहब, वही हम बेचे ही, वही आवत है हमें शाम से। सरऊ अब से लेखपाल है तुझसे, ठीक है? तोका कुछ दिन बाद सरकारी करा देब। हाँ, हाँ, लोकपाल? हाँ, हाँ, जा, जा, लेखपाल, जा। केहुआ भैया, आवा तो। आवा। आवा। जल्दी आवा। केस भैया, तू से ना टाइप हारत हट गए। हाँ। हाँ? बाजा मेंटेन कियो, ठीक है? बजवा बनाए बाटू। तू से बाजा उजा बजावत का? हमसे नचनिया अचनिया लागत है का तोहईं? लागत तो ऐसे हत गया। चुप बदतमीज लड़की, इतना कोट सूट पहने, सूट वूट, साहेब लागत ही, बतावत यह तोहका जना लागत ही नचनिया। बताओ कौन काम बा? हम अही PWD के अधिकारी। तब बताओ। हम अही जोखू पाल। जोखू पाल? मतलब लेखपाल हैं, जो खेत उत नहीं हो तो ओकर पाल देते हैं। अच्छा। हाँ, हम PWD के अधिकारी, रोड विभाग के, और ये लेखपाल। तो जौन तोहार खेत बा ना, उ चला गवा बा रोड विभाग में, मतलब ओके बने सिक्स लेन, तो तोका मिले मुआवजा। किस मुआवजा? मतलब का? मुआवजा तोका ना पता बा? हाँ, तो बताओ तबे समझा। मतलब पैसा, पैसा। अच्छा, कितना? सरकार तोहईं ना मवाज दे, मवाज। मेवाज? अरे सरऊ, चुप रहो। मेवाज नहीं, ससुर का तो पाका दे हैं। मतलब तोका ना मिले का होते मुआवजा 1 करोड़ रुपये ज्यादा। अरे मोरे बाप रे, 1 करोड़ रुपया? तब तो हम रानी बन जावे। तो ज्यादा जिन फूला पचका, ठीक है, कूदा ना। हाँ, जा अपन आधार कार्ड, पैन कार्ड और जन्म प्रमाण पत्र और मृत्यु प्रमाण पत्र लेके आवा अपन, और ओकरे बाद का बोलथन का रे? उधर आ जात निवासा ले आवा। हाँ, और 10,000 रुपये लेके आवा। मृत्यु प्रमाण पत्र? हाँ। हम तो मरी नहीं, जियत ही। तरह के तोने करा, ठीक है, सब बन जात पैसे पे, ओके बनवा लिहो। चलो ठीक बा, लेके आवा। हाँ, लेके आओ, तुरंत लेके आवा। हाँ, छोटकऊ रखे हैं पैसवा तो। साहेब, हम महीना 10,000 इहे पउबे ना, तो हमहूँ के दे दिहे। ससुर, सरकारी खाता में जाए बोल जिन। चुप। लख जिन ससुर घोरे तावे तू। ला, पूरा 10,000 बा। हाँ। हाँ। ये भौजी, पैसे नहीं देता हूँ। ज्यादा बोला जिन, बताई देता है, पैसे आए। कितना पैसा है? तू मालिक है, हम मालिक है? नहीं, तू ही मालिक हो, कितना भी तो देता हूँ। चुप रहा यार, कुछ जाना समझे तो ऐसे बोलता है। बताई दे। तोहार जौन खेत बा ना, हाँ। उ चला गवा रोड विभाग में, ठीक है? तोरे खेत में ना सिक्स लेन बने, सिक्स लेन जाना था? हाँ, हाँ। हाँ, तो सिक्स लेन बने, ओके फुर्र फुर्र अपन हेलीकॉप्टर उड़ाया। अरे, कहाँ हमारे खेतवा सिक्स लेन बने? तो खेते में बनत का, तोका बदरे में बने सिक्स लेन? आए तो हम चकरोड बना बाटे। तो चकरोड बना, चकरोडवा अब चौड़ा हो जाए, ठीक है? हाँ। हाँ, आप समझ गए? चकरोड चौड़ा होइके ऊपर गिट्टी बालू पड़ जाए, सीमेंट उमेंट लेंटर बैठा दें। अरे ना समझता, करोड़ रुपया है, करोड़। हाँ, करोड़ रुपया है, तो तोहार आधार कार्ड, पैन कार्ड, जन्म प्रमाण पत्र, मृत्यु प्रमाण पत्र, का रे? आय जात निवास वास कुल बने। आय जात निवास वास कुल ले ले, 10,000 रुपये, ठीक है? अब अकाउंट नंबर दे दू भैया अपना। हाँ, चलो, तो तोहार ऐड कर दे, तुरंत जैसे वहाँ पहुँचे तोहार ना, सरकार वहाँ खच से ठेल दे 1 करोड़। हाँ, देखा। ठीक है, मारे तोहार खाता तो भर जाए एकदम। और जौन तोहार बियाह नाई होत बा ना, हाँ। उहो होइ जाए। तोहार जौन ससुर बियाह हुआ नाई होत ना, जौन रड़ुआ मरता है ना, हाँ। तो जब सुनिए 1 करोड़ रुपये पाए रोड के पैसे ना, हाँ, देखा। तो अपने आप बियाह शादी हो जाए। अब चला अपन कहते लाठी ले ले और फीता ले ले। हाँ। चला खेत नपावा। चला, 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 जल्दी। चला, हम नाप देई। जल्दी आवा। आवा। ले ले, लठिया ले लिया। आवा। आओ लेके। भाई, लाठी। ये का हम बताए तोका? अरे, चुप रहा। आओ साहेब, देखा, ये हमार पूरा खेत। तोहार खेत ही पूरा है? हाँ, ये पूरा खेत है। लेखपाल। हाँ साहेब। साहेब, एका देख के बताओ कितना बा ई? साहेब, ई ना पूरा 4 बिस्सा बा है। 4 बिस्सा बा? कवन लेखपाल है यार, तू देख के बता देता है इतना बा। अरे यार, हमार 50 साल की एक्सपीरियंस आई है। यार। 50 साल भवे नहीं है यार। पहले सुना यार, ज्यादा जिन बड़ बड़ बोलता तू, काली काली पे ले ले, ठीक है? जवन लेखपाल साहब है ना, हाँ। उड़त चिड़ै जवन उड़त है ना आसमान में, ओका बता दे कहाँ बैठे। इनके पास बहुत एक्सपीरियंस है। तब? तोका कहा बता। बहिना, बकवास जिन करा ना। तू बहुत बोला था भाई, का बताइस तोका हम। और तोहार भौजी जानता है, शादी से पहले और शादी के बाद के जगह बतिया थे ना, वो बता दे। कुल हम बताए दे, लेकिन हम पोल ना खोले चाहते साहब, ये जान। हाँ, ठीक है। बतावा जिन। हाँ। अरे पैसे कुल निकाल के दे उन्हें चुराए चुराए। बताई थी तोका। अब है ना, मुआवजा काट देब, ठीक है, बंद करा देब, न कहे शांत रहा। कहा था चुप रहा ना, ई लठिया लाई they them ना। ए, ए, सही कानून, जाबा। कानून अपने हाथ में जिन ला ना, तो बहने लठिया बा। हाँ, बुलाए देब हम पुलिस। ठीक है। ठीक है। ज्यादा बोला जिन। हाँ, बड़ी, बड़ी। जवन पबू मुआवजा पवैया होबू ना, कट जाए ना, तो बाद में पछताबू, हमारो खेतवा गवा तबऊ। अरे, ओकर बातें मुँह जिन लागा, है ना, नापा लाठी से। नाप देन तो। अरे, होई गया अंदाजी। हमार भरोसा ना है साहब इन्हन के। एकदम नाप दिखाई दे। नाप दा। नहीं, सब उ सही बा, क्लियर बा, चाहे जहाँ नपवा ले। नपवावा एका। चुप रह बे। कुछ हो चाहे ना हो, लेकिन बाजा एक नंबर बनाए हो तू। किस बाजा? मतलब सौदो तोहार एकदम बढ़िया बना है, एकदम बाजार अच्छी है तोहार। मतलब तोहार खेतवा बढ़िया बा, ये अच्छे दाम में जाए। अच्छा, समझ अच्छा, ना आए, ठीक। फालतू एकदम हम सोचे बुरबक कहू। सौदा, सौदा कहा था, हम सोचे दुकानिया में जौन बिचात सौदो बा। मतलब तोहार खेत बढ़िया बा, एक नंबर बा, ये जौन है एकर करोड़ रुपये का 1.5 करोड़ मिले। अरे हम नहीं साहब। हाँ। एका 2 करोड़ से कम ना मिले। ठीक है? देख ला, सुन ली। देख ले, हाँ। 2 करोड़। अब हमसे ज्यादा, ठीक है? तो हमरे से गए के बाद ना तू सब हमें रात में ना खूब सपना देखत जाया का किया था कि हम मतलब करोड़पति बनत ही। हाँ, सपना तो देखबे करे, लेकिन हमरे अकाउंट में डाला, इनकरे ना आई। तो अकाउंट नंबर अकाउंट नंबर बताओ, बताओ। लिख दे। लिख दे। हाँ, लिख दे। भाई, गड़बड़ाई जाए। अरे, पढ़े लिखे ना अहिन। चुप। इनकरे अकाउंट में कहाँ डालबा? चुप रहो। तू ससुर ज्यादा पढ़ा लिखा है, हैं? बोलाई रे भाई, सर हवाला में सड़ जाबा हुई। भेज देब हमार जेल में, ठीक है? नहीं साहब, if नहीं। एक, दो इतना गिनती आवत हमरे। लिखा, लिखा, तू अपन खाता लिखा। लिखा। अनपढ़े काम है, हमसे अनपढ़े खेरबे करी थे। हैं? अकाउंट नंबर हमरा लिख ले। चुप रहो ससुर, जाना ये मोबाइल नंबर नोट हो ज्यादा बोलत बाटे, यही फालतू, छोड़, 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 हम ले जा भाई। बस, चली साहब अब। हाँ, हाँ। से जा, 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 रात में सपना देखू, करोड़पति बनी हो रू। कई दिन में आए? अरे, आ जावे, सर्वे होए, मुआवजा तब मिले, ठीक है? भाई, जा बस साहब। बोला जिन, जाता ही अब। जा। चला, वहाँ लूट लेके जाता हूँ भाई, का तो बताई थी। अरे, तू तो ना जाना, हाँ? चला। चला। चल, आओ। आओ साहब, आओ। 1, 5, 3, 10, 11, 12, 15, 20, 21, 25, 23, 36, 49, 50, 30, 32। साहब, दा माऊ के। चुप रहा ससुर, दा माऊ के, ससुर, बगली में, उठ साले, उठ। खड़ा हो। साला, वो काली काली लवंडी भिखारी सब्जी बेचे वाले आई है बगली बैठे। साहब, तोहईं तो लिया गया, कहाँ तोहका चला देवा पैसा? हाँ, तो देवा पैसा, लेकिन थोड़ी जस तू सोचते है। चल, पहले कपड़ा उतार, कपड़ा। काहे साहब, तो कपड़ा तो दिया है ना? तो दे दे, जस थोड़ी दे ही, उतार। तो हम तो कुछ पहने ना आई यही तब। तो ना पहने, जिन पहने, उतार कपड़ा जल्दी। साहब, ये थोड़ी हो जस तू करावत है। लेट ना कर, उतार। ससुर इनका रच के लेखपाल का बना दिया, ससुर कूदन। उतार, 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 जल्दी उतार, नहीं बोझ देब। अगर हम ना नापे जोखे तो इतना पैसा ना पउता, जौन बोलत हा बड़ा बड़ा। तो सराउ दुआरे दुआरे जाता है, "ले सब्जी, ले लहसुन, ले पालक, ले मुरई, ले भिंडी।" बोलत है, 20 दाईं समझा रहे हैं, लेखपाल है तई। हाँ, तो लेखपाल ही मान ला, अपने एक आध दाईं आ जाता था, हम मने बोल देत रहे हैं। जल्दी, जल्दी उतार, उतार, दिल लेट जिन कर। अब उतार। पैसा ना दिए, कुल अपने ऐंठा तहा है। काते उतारे के रे? उतार। मारी ससुर खदेर देब ना, चड्डी पे जाबा। दे, कपड़ा दे हमारा। साइड, साइड उतार, साइड उतार। लेट जिन कर। ला। बोरा दे, बोरा दे, बोरा दे। बोरा उतार। हमारा है। झोला निकाल, झोला। झोला अंदर बना। झोला दे। लेट जिन कर, झोलवा दे, जूतवा तू हमार। ला। रे पागल हूँ। भरे मन मार माल। डाले मन, डाल, जूता डाल। डाल जूता। और उधर डाल, उधर डाल पेन और कॉपी। अब तोका एक मेन बताई, मेन बात, इम्पोर्टेंट बात। हाँ। ना हम पीडब्ल्यूडी का अधिकारी है, ना हम सरकारी है। ठीक है? पैसो दे साहब। हम ही प्राइवेट, हम ही फर्जी अधिकारी। ठीक है, हम ही लूटे वाले। तो हमहू के देना पैसो जब लूटत हा तो। तो लूटत ही ना, तो मैं तोका हम लूट लेब तोहू के। ठीक है, अब जा अपने घरे भाग। फर्स को ले ले। अरे यार सर, भाग। भाग सार नहीं के। चली, आज तगड़ा धंधा भा बा। चूतिया बनाई दुइ मिली कि उन्हन साले अब जिंदगी भी लखत रही हैं। ऐसे कि मुआवजा हमार कब आए, अकाउंट में कब आए। पूरी जिंदगी लखे हैं, बुढ़ाई के मर जाए हैं, तब मुआवजा ना आए। सारे चला मुआवजा ले आई।